तो कॉपी वॉपी खुला छोड़ दिए थे। पढ़त है कॉपी बंद नहीं कर, जैसे बंद हम आज करबे। सबका हमार गांठ बहुत दर्द कर रही है यार। ये बुढ़िया इतना दौड़ाई सब बच्चन का। 3 दिन में बहुत काम पड़ेगा, 3-4 दिन में। बाप रे, इतना पैर दर्द कर रहा हमार। हाँ। और ये बुढ़िया के, और देख लियो, हम लोग सोची सास की सास आई। हाँ, वो नाटक कर रही है। नाटक, हम लोगन का बदला लियत रहा है यार। अरे बूढ़ा के दिमाग वहाँ सातवें आसमान पर चलत है। अब हमहिन लोग का कुछ करे, अब ई तो मजा चिखाई ना, अब इनका हम लोग मजा चिखाई। अब ई जो करे, अब हम लोग बताई जिज्जी, इनका। हम तो कहे लियो मिर्चा और सुलगा। छोटका, हाँ। अब ई आवे, अब इनका मजा हम लोग चिखाई। अरे जिज्जी। आर्डर ही हमका लोग इनका बहुत दें। हाँ। अब आर्डर हम लोग जिज्जी, करो। हम तो कहे थे, हाँ। लियो मिर्चा और सुलगाओ। और हम लोग तो मुंह बंद कर लिया, और इनके सुलगा दे पूरे घर में पीछे पीछे। मिर्चा अभी नहीं छोटका, हाँ। जितना हम लोग इनका दौड़ाई हैं, हाँ। जब तक इनके दौड़ा, इनके पैर ना दर्द करवा ले, जो हमार लोग के करवाई है, हाँ। तब तक इनका वो ना कर पाए। हाँ। आवे जो, अब हाँ। कहूँ घूम फिर के ही हैं, हाँ, जब पेट अब इनका भरी ना, बूढ़ा। अब ये घूम फिर के हाँ। आर्डर दिए, मजा चिखावे ही हैं हम लोगन का। पान अब बैठो, है। अब सुने के जरूरत नहीं है। हाँ। पान इनके खवाए को इनका मुंह ना लाल और मुंह गाल सब लाल कर दिया हम है। कहित रहे माँ, अलग से तमाकू जो बप्पा के रखी रहते, हाँ। वह डार के इनका दिए वाला रहे पान तमाकू में। दे दे तू तो ठीक हाँ, रहा, लेकिन हम कहें जिज्जी पता चल जाए तो बाल झुटैया नोट डरी है। चूना ए, लगा को। हाँ माँ। तुमसे कहे न है, पकौड़ी बना ली हो। पकौड़े? हाँ, हाँ। और तुम कह रहा है जोमेटो से कहाँ से मंगावे कह रहा है? मंगा के दियो, भूख के मेरा सर भारी लग रहा है अम्मा। काहे? आज हम लोग कोई काम नहीं कर आज कोई काम नहीं करेंगे। क्यों? क्यों? सुन बुढ़ी, तू जा पहले पकौड़ी बना जाके। गोभी पालक पनीर की। हाँ, आज हमको लोग को खाना है, बहुत आज हम लोग कोई काम नहीं करेंगे। आज हम लोग। बुढ़ा खड़ी खड़ी का सोच रही है? जल्दी बना के लाओ। जल्दी जा, पहले पनीर के पकौड़ी ओकौड़ी सब बना के ला। और चाय साथ में। हाँ। अरे भगवान, हम तो नाटक ही करत रहन, इनके सबके सही आड़ गा का भला। अरे कमरा खोले ना, हमका लगा सच्ची में चढ़ गई इनके ऊपर। अरे। क्या कर रही है चुप चुप के? बुढ़ी क्या बक रही है? कुछ नहीं, कुछ नहीं। किचन का रास्ता उधर है, निकल ले। जा रहे, जा रहे, जा रहे, जा रहे। जिज्जी। छोटका, हाँ। आज तुमका जो मर्जी होए, आज बुढ़ा से आर्डर करके बनवाओ। का मन है तुम्हारा खाए का? जिज्जी, हमार मन कर, एक बार काय कहती रहे कि अपनी सास का हम मक्के की रोटी हाँ। और सरसों साग खूब घी लगा खवाइत रहे। हाँ, हाँ। हम जब ई कही ना, तो मेरे मुंह में पानी आइ गया है। हम कही रहे, आज बूढ़ा बनवावा, बूढ़ा बनवावा जाए। ठीक जी, तो छोटका, अब आर्डर दे बुढ़े का। बुढ़ी, ए बुढ़ी! जल्दी आओ। बुढ़ी, हम लोगों के लिए जा सरसों का साग और वो मक्के की रोटी बना के घी लगा घी लगा के लेके आना और ज्यादा बनाना, हम लोग ज्यादा खाएंगे। अच्छा, अच्छा। हाँ। रोटी लेके आओ। रोटी और सरसों का साग। घी लगा के। और ज्यादा। और साथ में चटनी। अरे दादा रे, ये तो मेरी सास का सब पसंद रहा है। अरे बाप रे, ये सब इनका कहाँ से याद आया? जाओ, जाओ, जल्दी जाओ। हाँ, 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 जा रहे हैं, जा रहे हैं। रुकने की कोई जरूरत नहीं है यहाँ। जा रहे हैं, जा रहे हैं, जा रहे हैं, जा रहे हैं। का बताए हो? सरसों साग और चटनी, रोटी। अच्छा। अब घी लगा के। अच्छा, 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 जा रहे हैं, जा रहे हैं, जा रहे हैं, जा रहे हैं। अरे बाप रे। हाँ। बुढ़ी पता नहीं बना के लावे कि ना लावे खाना। ना ले तो इनका बतावा जाए आज। हाँ। हाँ। यार, नाटक तो करा गवा है, बुढ़िया अगर जान गए नाटक कर रहे हैं तो भैया हमारे लोग के एक एक बाल। अच्छा, तुम्हारे लोगन का प्रोग्राम ये चल रहा है, हैं? नाटक कर रही हो? अम्मा का? चलो, चलो। कहाँ चली? चलो, चलो, चलो। कहाँ चली? अपने काम में लगो, जौन हम बताए उनका बना के लेके आओ। चलो, सरसों साग। हम बता रहे, वो नहीं करे तो। सरसों का साग, हाँ। मक्के की रोटी, हाँ। सेक के लेके आओ फट से। चलो, निकल जाओ। छोटा पैतरा निकल जाओ। बनावत है। हाँ। बुढ़ी और नाटक भलिस हमसे ज्यादा। निकलो जल्दी से। अरे बाप रे, चलो जल्दी से। लेके आई हवे। निकल रहा तमाशा। अरे, मारो ना, मारो ना बेटा। बहुत हमका बता रही हो। करी है इनसे नाटक, तो हम इनसे बढ़ के हम नाटक करे माँ। करके तो देखा है, हमका दिखा रही है नाटक। जितना कहा उतना ही हमरा पर उतारू हो जाए। चलो बुढ़िया, लाओ मक्के की रोटी, घिउ लगाए के सरसों साग खाएंगे। आओ खवाई दे निकाम सरसों साग। नहीं, हम कहे, "जिज्जी, अब पानी सबसे ऊपर जा चुका है, अब कोई ना कोई रास्ता निकालना है। तनी चक्कर है। हाँ। 2 दिन से हम लोगन का नौटंकी करे दिखवा रही। हाँ। और हम लोगन का 2 मिनट में नाटक पकड़ ली। या बुढ़ी बड़ी चक्कर है भैया। तो सुलगाओ मिर्चा। अब इनका कुछ और उपाय करें। हाँ, इनका सारा भूत, अब सारा भूत उतर जाए इनका। सारा भूत उतर जाए। हाँ, चलो, इनका चलो बताइए। इनका कोई तरह बुलाओ। ऐसे तो बुढ़ी आई ना काबू में। बहाने से। चलो बहाने से का बात। सरसों रोटी बनी गई है, मतलब खा के गरम गरम। हाँ, यहाँ लगे तो सिरा गई है। चलो कुछ करा जाए। हाँ। चलो खा जाए सरसों रोटी, अम्मा चलो बनी हुआ खा। हम खाते, मैं रोटी नहीं ले जाता। अम्मा, ओ अम्मा। हाँ। चलो रोटी बन गई, साग बन गया, खा चल के। कहाँ? वहाँ रसोइया में। अरे हाँ, रसोइया में हम कबो नहीं खाए। चलो, अम्मा, खा के चले, कबो नहीं खाए बा। हियाँ खाबे। हियाँ कहाँ खावा जात? हुआँ रही गरम गरम रही, मुँह मा गप्प से गरम गरम घुस जाई गप्प से, और वहाँ बढ़िया घिउ चौपार वपार के तुमका सही करो, द्याब चल के। चलो। चलो, अच्छा। चलो। आओ, हमार चलिए अम्मा। मन नहीं रहा, खाऊँ जा। अरे चलो अम्मा। जबरदस्ती हुआँ रसोइया में खावे चले। अरे अम्मा, वो बेलना काहे लियो? बेलना हमका दे दियो। दियो। हाँ। अम्मा? हाँ, अब चलो, छोटका। हाँ, रोटी बन गई। रोटी बन गई? हाँ। अरे अम्मा, तुम यहाँ हाथ वाथ जोड़ लियो भगवान के। राम राम नाम सुन लियो। अच्छा। तब खाना खाए शुरू करो। तो हियाँ? हाँ, हाँ, हाथ जोड़ ये दिया हो? हाँ, ये तो कहो संयम चलो। अरे, हियाँ, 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 हाथ वाथ जोड़ लियो भगवान, आँखी मूंद के जोड़ो। और पीछे हाथ जोड़ लियो, पीछे हाथ ऐसे करके जोड़ा जा रहा है। पीछे? हाँ। पीछे कैसे कस के? ऐसे। पकड़ लो दीदी, पकड़ लो दीदी, पकड़ लो दीदी, पकड़। ये बाहर आ। अम्मा कुछ नहीं करेगी, अब तुम्हारा भूत पकड़ गए। अरे छोड़। अरे, अब छोड़। भूत पकड़ गए। सास की सास समझ है ना? अब छोड़, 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 छोड़। बैठा दीदी, छोड़, बैठा, बैठा। छोड़, इनका भूत ना भाग जाए तो कहो। छोड़। छोड़, छोड़, छोड़। दीदी पकड़ इनका, आ इनका भूत भगाओ। अरे दादा, छूट गई बच्ची, तो बड़ी ताकत वाला है। अरे जल्दी आओ छक्का। चलो, चलो जल्दी। भूत राजा। ए, रुको, रुको, जल्दी ना। अब आवे जो, एक लोग तुम लो, एक हम ले। जल्दी ना करो। अब बांध दी है। सुनो। बड़े बताई बा तुमका हम। अबे छुटे पाई तो अरे बैठो, बैठा। तुमने बहुत कहा है। हाँ, चलो भैया, ई देखो, ऐसे देखे है। अरे, अम्मा को देखो, अम्मा को देखो। हाँ, भूत राजा, राजा, आजा, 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 भूत राजा, बाहर आजा। आजा, आजा, बाहर आजा। भूत राजा, बाहर आजा। आजा। अरे भूत बड़ा तगड़ा खोल ले। अरे वो भूत, अरे भाग ना, भाग ना वो भूत। अरे दादा भाग गवा, अब दादा भाग गवा। अम्मा सोख लियो, सोख लियो, भाग गया भूत। सोख लियो, सोख लियो। भूत राजा बाहर आजा, आजा, आजा बाहर आजा। छोड़ो, का है अम्मा? छोड़ो, अम्मा। हाँ, ठीक है, सुन लियो। का सुन ले? परेत है का है? और का? अरे, हटो। आय कोई परेत हो तो निकल आए बाहर। जल्दी से इसकी नाक, नाक पकड़ ले इसकी, नाक पकड़ ले इसकी। चल, भाग। भाग, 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 भाग। पट, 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 पट। अम्मा, अब आज के बाद सारा भूत ना उतर जाए, तब तक लोग मानब ना। अरे, भूत उतर गया। अरे, उतर गया, उतर गया, उतर गया। ऊपर से नीचे उतारो। ऊपर से नीचे उतारो। नीचे, ऊपर, नीचे। मेरा भूत ऊत नहीं ना। भाग। भूत ऊत नहीं ना, भागो। तो काहे इतनी नौटंकी भरे रहो? कौन नौटंकी? अब उतर गया तो उतर रहा। उतारो। सास के सास कहाँ गई? उतार दे। कहीं सास के सास कहाँ गई? वो गई भाड़। भाड़ में चली गई, अब भाड़ में चली गई। हाँ, अब ये सास इनके ऊपर रहा है, ऊपर रहा है। अब भाड़ में। अम्मा, अरे छोड़ो। अरे हाँ, माँ, वो तो कुछ नहीं। आप सही बता रहे, पता नहीं करा। अरे हम नाटक करत रहे। अरे दादा, रुको, आ रहे हैं, रुको, आई है। हाँ, कुछ नहीं है। सब जने मारे हमका भूत बना दी को। अरे, बड़ा नाटक करे अम्मा तुम, आए हम लोग के साथ। हम लोग का बना दी हो। इतना दौड़ा है, उतना दौड़ा, इतना काम करा, कुछ करे नहीं। अम्मा, तुम हो तो हम लोग की लाडली अम्मा। और तो अम्मा हमरी लाडली है। हाँ, हम लोग अम्मा हमरे बहुत नौटंकी बाजी हैं। आओ। बैठो अम्मा, बहुत आज थक गए हम लोग। हाँ, थक तो गए हो। बैठो छोटका, तुम बैठो। थक गए हो भाई। अम्मा। हाँ। तुम ऐसे आओ, बैठो है। बीच में अम्मा। बीच में बैठो। तुम्हार पाँवा मिस दे। हाँ, दोनों जने मिस दे। नौटंकी करे तो पाँवा पिरात है। हाँ। अम्मा, एक बात पूछी? हाँ, पूछो। अम्मा, ये सब काहे करे तुम? हम लोग का काहे इतना परेशान करे? काहे का करे ना? तुमका वो कमरा कौन जरूरत रही खोले का? तुमका कैसे पता चल गया रहा है? हम वो कमरा बंद रखे ना हमेशा के लिए। हाँ। काहे अम्मा? वो सास हमार जौन रही ना, हाँ। बड़ी करकट रही है। हाँ। अच्छा, तुम्हारी सास करकट रहा है? हाँ, बहुत करकट रही है। अच्छा। इसीलिए ओके यादगार खातिर वो कमरा बंदे रखे ना हमेशा। अम्मा, वही में रहा है का बूढ़ा? वही में तो सोवत रही, वही में रहत रही है। अच्छा। हाँ, इसीलिए वो कमरा बंद रखी थे। अच्छा, हम बच्चन का का मालूम रहा है? हम लोग कहे अम्मा कुछ सोना चांदी घरे हो, माँ बाप। अरे, उसमें कुछ नहीं ना, वही है, खाली वही के परछाई हमका दिखात है, ओके मुहारे जाओ तो ओके परछाई दिखात है। अरे, इसीलिए ताला बंद कर दिया। अम्मा, परछाई एक खाली रही, तो तुमका परेशान करे ना। हाँ। वो है, तुमका समझ में आती है वो, और परछाई वैसे कुछ ना है। हो सकत है। हाँ। हाँ, हो दिमाग का वहम है तुमरे, हमका लागत। हाँ, हमका लागत है, वही वहम भरा पड़ा है। हम उनसे हम जर बुता लेना है। हाँ। जाने हो? हाँ। इसीलिए वो कमरा हम बंद रखित रहन। अच्छा। अब तुम लोग गए खोल डारे जाए। अच्छा। अब खोल डारे तो हम अब दिमाग में हमरे यही आवा कि अब तुमका लोगन का हम तमाशा दिखा दे। अच्छा। कि कम से कम तमाशा दिखाए हो। इसीलिए जौन है किया है कि तुम लोग यार, सुधर जाओ। अरे, पहले बता दे तू। सुधर जा, तो हमका का पता रहे कि तुम हुआँ जाइयो, वो दरवाजा कमरा खोले, कौन जरूरत रही तुमका? तो थोड़ा सबक सिखाओ तो तुम तो अत्ता बड़ा सबक सिखाए हो। हाँ। अरे, अत्ता बड़ा तो सबक सिखावे वाला रहबे भा। 2-3 दिन से गोड़ पिराए लाग हम अपन चल के। खाना बनावल, बनावल रोटी। एक बात कही, हाँ, जो नतनी रोटी बने रही, कहाँ फेंक तू रहा? सब तो खाए ना हुई हो। नहीं हो, सब खा जात रहे ना। सब खा जात रहे। हाँ, सब खा जात रहे। छोटका धरती रहे, राती खाती रही। हाँ। नहीं, कमरा वमरा नहीं धरत रहे, सब खा जात रहे, सब। अरे अम्मा, भूख बहुत लाग रहा है। बहुत भूख लागत रही। सही तो नहीं सास वास रहा है, तुमका लगते ही रहा है। पता नहीं ना, हमका लगत है कि कुछ उनके परछाई हमरे ऊपर आए गए। छोटका ही फिर नाटक करे शुरू कर दे। अब तुम हमार नाटक ना करो, बहुत नाटक होइगा तुम्हार। नाटक ना करबे अब। हाँ, अब फिर का तू है? हाँ। अब ना करबे हम।